मार बहिनी, मार, मार। अब मार। अब्बा, हाँ? ससुराल के भी ना गेहूं काटे परे ना? हमसे गेहूं कटवावत है, उहाँ गोजर बा हमरे काट लेता। गोजर पे गोजर बड़ा ढेरात है ना? अब आई दादी भूज के खाई रहू बा। हम गोजर खाब? नहीं तो गोजर ना खाब, अपने माई खाबा चुराई के। अरे, अरे, कहाँ लग जाता? अरे, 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 पगलू, पगला गया का एकदम से तू? का रे? सही में तू पागल है, सही में तोरे पास दिमाग कम बाटे। दुनिया कहत रहे, हम नाहीं मानत रहे ना, लेकिन आज हमें विश्वास होइ गया कि तू बड़ दिमाग के है इंसान। अरे, तो हम पक्का ड्राइवर थोड़ी बे, सीखत ही। सीखत है ना, दिखाने तू का करे चला ससुरारी? तोहीं तो कह रहे हो कब्बे से खानी बाहर, चला, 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 नैहरे जाब, नैहरे जाब। मरी गाड़ू भाई, गोड़ हाथ टूट गया, दवाई कराउत्या, बैठा इतना चपाउत्या। टूट जात एक जगह अपन खातू और का? हाँ, तो अपने माई गोड़ हाथ तोड़ दा, हम तोरे साथ ना जाब, पैदल चली जाब। बैठ, बैठ, बैठ। ना, हम ना तोरे साथ ना बैठ। अब हम ना बैठ सकी, बाप रे बाप। अरे राम राम, भगवान के लाख लाख शुक्र है, हमें बचा ले, नहीं तो भाई हमार गोड़ हाथ भूसा हो जात। बैठ, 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 ले चलते, बैठ। नहीं, नतिया के बेटो, हम ना बैठब तोरे साथे। 20 घंटा से चलते, तो नैहर कितना दूर बा? हमार नैहर कितना दूर? हम यहाँ से 10 किलोमीटर है ये बा। बैठ, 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 चलते, बैठ। हम ना तोरे साथे ना बैठ, पैदल चली जाब। रोड पे लेके आवा तब हम आऊ। चल, अच्छा, चल। हाँ, आवा। चल, आवत है, चल। अरे राम रे राम। बहन ना, बहन का हम सही में गिराउब। उनकर हाथ गोड़ में तोरे मानब ना। हमार तो जियर धुकुर धुकुर करत है अंदरवा से। अउबा ना दे गाड़ू जल्दी। Bye, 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 bye. ए, तू ऐसे गाड़ी जिन चलाओ कर, हमार जीव धुकुर धुकुर करे लागत है। अरे, अबे सीखत है, बैठ। हम ना बैठे, ऐसे करे तू, तू हमरे घरे पैदल चला, हम ऊ पैदल ही आवत ही। अरे, पैदल जाबू ना, गाड़ी बंद के कैसे पैदल पैदल ले चला? बैठ जल्दी। पक्का गिरउबा ना दोबारा? ना गिराओ, बैठ। हाँ, गिराया जिन, हमें बहुत डर लागत है। अब बात सुन, चल तैने ठेका पहले दारू पियब। दारू उरू ना हम रखिए ले आज ना, मुच दे मुँह धई के। पी लेब तो चलाओ गाड़ी, और पहले हम गाड़ी नहीं चला पाइत। हाँ, तो पीबत हमार बाबू तो काज बढ़िया पियाई देही। पहले बात सुन, दारू पिए के बाद हम गाड़ी चला पाई सही। ना, दारू जिन पिया। सवेरे से पिए ना है, चली पहले पी। सुना, सुना, बताई तोका एक ठो बात। हाँ। तू जब अपने घरे जाए लगे ना, खूब दारू चार पाँच बोतल चोंक के तब जाया, चाहे रास्ता निपुर जाए, लेकिन हमका पहले सही सलामत हमरे घरे पहुँचाए। नहीं, तो हम अकेले थोड़ी मरब, हम तोका लेके मरब। हमें का लेके मरबा? चल, अब बोल ना, आओ। हाँ, अबे मैं जिए कहाँ है? कौन है रे, कौन है? हाँ? तेरे कौन है? ए भैया, रुक जा, तोहर बहनोई है। अरे ससुर, बहनोई निकल के ना, जौन हाथ मारे ना, गाल लाल हो जाता है वहाँ। निपुरा जाए नहीं बउरा, का जनी कैसे रे सकरे साथे बियाह करवाए दे, रास्ता में गिरा दे, सब बच के गोड़ हाथ टूट जात कुल हमार। ससुर, दहेज में गाड़ी चाही, गाड़ी चाही, चलाओ, ससुर नहीं ना बेटा के। पगला सिखत बा भाई। सिखत है इसे। देखा भाई, लतवा मार देही हमें। बैठे, बैठे। कहाँ गाँव हो हियाँ? पहले बात सुन हमार तू। हाँ? बात सुन पहले। हाँ, बतावा। हमार गाड़ी साड़ी चक्का पक्का हटा, बगलो, बगलो। गाड़ी हमार ना टूटे के चाही, तोरे भले लाग जाए। अरे, एकदम पगलेट है यहाँ यार। हट बा यार, तू हट यार हो। देखी पहले गाड़ी अपन। या देखा, टायर जो ना दब गए एकर। दबे ना चढ़ावत है, हाँ, गाड़ी पीछे खड़ी करा। तोका जरूर है, बीच में सोब। अरे भैया, हम सड़की पे सोवा है यार। घरे सोवा बाटी है, हैं? चाहे जहाँ सोवा, खटिया अपन तू ही सटावा। कबाहत जिन कर हियाँ आई के। चलो ठीक, बैठे, बैठे तो। बहिन तो वहीं हम। कहाँ गाँव हो? हियाँ आवत हो, बहिनी आई है, धार और एक कर लेता हूँ। देखा, हाँ। बैठबू? अब हम कैसे बैठब? का हुआ? देखा, हमार बहिनी आई है, नहीं। पैर छुई ला। पगलू हमार ना, भाभी के। अरे खुश रह, खुश रहा। अरे जा तू धार और लबू इसके नजर उतार लेबू। देखा, बताए हम, हमार गलती बिल्कुल नहीं है। ए बीच में का करे आए हैं? मरी गाड़ू बीच में ना आए, बीच में तू आया, हाँ। अच्छा, हटा। ओंकर ना, खाली हमार उतार, अगर पागल के ना धार उतारा जात, हाँ। ठीक है। दीदी को उतार दे, दीदी, हाँ। अरे, अरे, का करता? जा, सत्यानाश कइ दिहे। हे मोरे राम हो। बहुत तेज पियास लाग रही, कब्बे से पियासा रहे, जना पानी मिल गया। रास्ता में ना पिए रहा नंदोई तू? कता सुना, 2 दिन से पियासा है। कहो हे ना धिकाड़ू, ई कुल दुनिया भर के भूत प्रेत तू पी ले, हाँ, वैसे अगल पागल, हाँ। पहले रुक जा, पहले हम कौनो बात ना सुना, पहले हम पानी पिए, फिर बात करब, रुक जाबे। अब बताओ, का बात है, बोल, बोल। उ पनिया जौन पिया हमारे बरे, एक तो ऐसे तू पागल, हाँ, तोहर दिमाग कम बा, आई पी ले है ना, जौन दुनिया भर के भूत प्रेत हो ना, कुल तोहरे पेट में समाई जाए। देख, हम ओत भूत ना जानी, हम सबसे बड़ा भूत खुद यही। ठीक बा? अच्छा बता, तू दुपहरिया में लिया के आवत अहा, भूत प्रेत डोलत रहत हैं, उहे नजर उतारत रही। भूत प्रेत के मारा गोली, ठीक बा? शैतान के बाप हम खुदे यही। देखाता ए भाभी, वो कुल छोड़ा, जा। जा, हाँ, पिए लावा। अच्छा, समझ हाँ, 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 आगे, आगे जल्दी। जी, भैया। हाँ? सपराई जिन कर लिए। और बाटा भले? हाँ, भले हम तो भले हमेशा रही थे। पैंटवा कहाँ गिरा दिहे यार, कैसे ढोल पाई क्या? अरे जनबा ना, दुबई चड्ढा है, फैशन है, ठीक बा, हाफ चड्ढा के। अरे भाई, गाँव में पिटाई जाबा यार, गाँव बनाई सही नाहीं होते हैं। तू सब गरीब आंडू पांडू आदमी यार, ठीक है, तू सब का पहनबा, हम अमीर आदमी हैं, देखा ऐसे थैली में ना, हाथ डाल के चल। तू तो धन्ना सेठ के बेटवा है ना? ठीक बा। हाँ, ना ला नंदोई पकड़ा। ई का हुआ है? पकड़ा। अरे, ई हंसिया। ए राजा हो, हाँ। खेते में चल के गेहूं कटवावे का है। अच्छा, यहाँ ले आयो गेहूं कटवावे? नहीं, तब का यहाँ बैठ के चापबा का? तो अब एक महीने रहा, बढ़िया से खाब, सो जा, बढ़िया बढ़िया पकवान बना लाओ। हाँ, का का बना बताई दे। बढ़िया बढ़िया पकवान, मालपुआ, जलेबी, पूड़ी, मावा, मछली सब बना के लाओ। अरे, कुल बनाई दे, हमार पूरा खेत काट दी है ना। देखा, अंडा, मुर्गा, बकरा, चिकन, मटन, मछली, ये सब मेरा। खबरदार! मुर्गा मटन के नाम लेबा ना, त ये हंसिया से मुड़िया काट ना, दूसर बियाह कई लेब हम। अरे बेटी, जाए दे, तू कैसो बहका है? नहीं, मुर्गा मटन अपने घरे बने। छी, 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 राम, राम, राम। अरे खात हन त का करी? अगर बनवत ना जा पाए ना, तो हम ना काटब। अच्छा, नहीं, नहीं, बनाउब हम, बनाउब ना। हाँ। बहनोई, बहनोई, हाँ। चला जानता, चला गेहूं कटाई ले, ओकरे बाद तब आवा। तब बने। कौने मनई से हमार पाला पड़ गया है भैया, जिनके नाश कई दे बना दिए का। हंसी पकड़ा। अरे रोवा जिन, का करबू, नसीब, नसीब। ऐसा कौन दिन ना होत कि रोई रोई के ना जाए। जा तू देखाई आओ, जा, हम ना हम ना, ए, तू जा। देखाई आवा, तो हम ना जाबा। जा, जा देखाई आवा, जा। हमरे धूप हम तनी आराम कर ली, जा। हाँ, आवा हो, आवा। हाँ, हम ही आराम करब, यहाँ तनी हवा लागत है। ठीक है, बोलो। हाँ, हम जाते बोल रही। जा। हाँ, तू जा, तनी कुछ चाय पकौड़ी बनाए दू रच के, हाँ? हाँ, हम जाते तनी सोवई। अरे माई रे, थकाए देस नतिया के बेटवा। आवा, आवा बहनोई, आवा। आवा, इहे गेहूं है, अपन जानता काट जाओ कुल। अपन आई? हाँ। रुका, काटत ही। सही से काटे? अरे टेंशन जिन ले, एकदम ऐसन काटब ना। हाँ। मशीन जैसे मशीन। ठीक बा, बैठे। हाँ। हाँ, काटा। रुका काटा, पहले। बढ़िया से काट के धरा, रिच्चा यहाँ वहाँ टेढ़ मेढ़ भा ना, हम मारबो करब तोहका। यार, ऐसे कैसे बोलता है यार तू? और का? रुका, पहले दुई पेड़ काटे दे। हाँ। ये देखा, ये दुइ काट ले। अब जे पेड़ काटे, तन गिने जाया। वो सब आवत है नहीं, आए। केका लखाता है? अरे, वो जौन कह रहे हैं, मुर्गवा लेके आओ, मुर्गा खाना पानी लेके आवत होइए। अरे, पहुँचे देरी ना है, पहले मुर्गा खाना पानी लेबा तो। दुई पेड़ काटे तो? हाँ, वो काटा। रुका, दुई पेड़ और काट देते ही। काटा। रुका। देखात ना आई हन जानता। हैं? देखात ना आई हन, कहाँ बाटिन यार? यहाँ यार, तू क्या संपाता बाटा यार, बहनोई? अरे, तो जब जीव रहे देह में, खाना पानी खाए रहा ना बढ़िया से, तब तो काटब। घर खाए के नहीं चला रहा का? अरे, आई गइन, आई गइन, आई गइन। ला नंदोई, आई गए। आई गऊ? हाँ। लाओ, खाई ले। ला। ई का खाली बर्तन किस लाई हो? का करी नंदोई, भूख बहुत तेज लाग रहा, हमसे मुर्गा उर्गा बने रहे, खाई डारे, और थरिया में हम खाए रहे ना, ला सूंघ ले, तोका सूंघे बदे लाई है। खाली बर्तन लाई हो सूंघा भाई? आए और का? हम यार एक कौनो काटा तो ठीक बा, अपन ला काटा पकड़ा। अरे सूंघ ले, सूंघ ले, सूंघ ले, बहनोई सूंघ ले, मजा आ जाए। हाँ, ला पानी पी ले। बनाए तो रहे बढ़िया, लेकिन जानता हूँ खियाओ ना, लेकिन महकत बढ़िया बा। चला ठीक, शाम के ले आओ ना, पी ले पनिया अघाई के। ए भैया हो, हाँ? तोसे एक ठो बात कही। हाँ। तुहार जोन बाटेन ना, हाँ। ए, हाँ। बहनोइयऊ, इतना नीक है, इतना नीक है ना कि जान ला, तू अगर सांस ना ला ना, हाँ। 1 घंटा में 1 बीघा गिराई देही काट के। का हो? हाँ। तो कटता ना है, इनका काटूं काट देते ना। हिम्मत ही, अबे देखत रहा तू। आओ जा। आ, इनके लगे हम बैठी रहा, बतियात रहा ना, हाँ। पूरा काट के गिराई देही। रानी आवा, रानी आवा। अच्छा, रानी, हाँ, बैठो, रानी आवा। हाँ, हाँ, रानी, रानी आवा। हाँ, आई। हाँ। उ का है ना, हाँ। स्वामी, हाँ। गेहूं काट लेबा ना। बैठ जा। की भाई, बड़का ना, हाँ। उ कटवाउब। का? मुर्गा। लीलगा? नहीं। तब? लीलगा ना, बड़का साँड़ कटवाउब, साँड़। साँड़ कटवाउबू? हाँ, तो जैसे साँड़ तू जनबे ना करते, तू तो जैसे शहर में रहत, देहात में रहे ना या कब्बो। ज्यादा ना बोला, ठीक बा? ए राजा हो। हाँ रानी। इतना नीक गेहूं काटत, कैसे काटत, मतलब कहाँ सीखे यार राजा, तनी हमहू कैसे सिखाए देता? हम घरे का ना, उहाँ सऊदीए सिखाई। सऊदीए? हाँ, काहे, हमहू चलब। काहे से ना सऊदीए में बहुत गेहूं होत है। हाँ, हाँ। हाँ। काटा देखा। अरे, एकदम पगलेट गया, हाँ। सऊदी में ससुर के खेते नहीं बाटे है, कुल हुआं रेता ही बाटे है, बालू उलू, सीमेंट उमेंट। हुआं खेत में का पानी बे? अब पानी ना, हुआं पेट्रोल बा है। काटा, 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 बात पे ध्यान जिन दा। नहीं, बात पे ध्यान देबा ना, तो बात में बट जाबा, तो गेहूं ना कटाई पाए। हाँ, बिट्टी सहराए ना, ना। जानता, जब घरे चले लागब ना, तो एक बोरिया गेहूं लाई चलब अपने घरे लाद के। पहले बढ़िया से जानते, 2 महीने ये खा भचक के, ठीक बा? हाँ। ओकरे बाद तब घरे चलब। हाँ, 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 एकदम चले। हाँ। गेहूं काटा। अब बस, बात सुन। हाँ। पता न का हो, करिए, करिए, देख, जू, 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 भाग, गोजर, गोजर, भाग। कहाँ, कहाँ है? ए, स्वामी। आ, बाल्टी ले लावा, आवा, पकड़ी इनका। अरे, पकड़ी। अरे, कहाँ भाग गए ने? हमें सबके तुरंत काट गया था। अरे राम हो। अरे रुक बा यार, हे, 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 का भगा है यार, हे, का भगा है? हम गेहूं न कटवाए पाउब, तोरे खेते में गोजर बा, हमरे गोजर काट ले। अरे छोट भरे गोजर है, इतना साँड़ से देह बाटे, डेरात गोजर से। मार बहिनी, मार, मार। अब मार। अब्बा, हाँ? ससुरारी के बिना गेहूं काटे परे ना? हमसे गेहूं कटवावत है, उहाँ गोजर बा, हमरे काट लेता। गोजर पे गोजर बड़ा डेरात है ना? अब आई दादी भूज के खाई रहूबा। हम गोजर खाब। नाही, तू गोजर ना खाब, अपने माई खाबा चुराई के। नाही, हम तोरे माई खाब। अपने माई खा भुजाऊ नु। कहो नंदोई, नीन के लड़कवन के ना तू डेराए भगा, मऊ डेराए के। हम तो सोची तोरे चड्ढिया में लटक गई। नंदोई ने फंदोई, हम गेहूं सेहूं न कटवाए, बस हम जाम न कटवाए। ए, ए, गेहूं न कटवाए, तब का करबा तू, हाँ? हम गेहूं न कटवाए, बल्कि जानते हैं, एक सिस्टम बा हमरे पास। हाँ। ये जुगाड़ बा, तोहार गेहूं ना 2 मिनट में ना कट जाए। कैसे? ओके जानता, माचिस लाओ, फूंक दे। अरे मोरे माई, का खाबा? एक मिनट, छोड़ा स्वामी। मार, मार बहिनी, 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 मार, मार, मार। इनका एक काम करते नहीं, मर्डर कर दी, मार के फेंक दे। वैसे भी हमें इनके साथे ना रहेगा। जब तुम्हार गेहूं न कटबे तो कौनो काम के नहीं है। चल इनका। अरे, अरे, लग जाए, लग जाए। मेहरारू हमार, अब हमारी ओर से राय के अपने भाई की ओर से हो। रहा दी। ए, काटा जिन। बात सुन, पहले बात सुन। ते मेहरारू हमारे, हमारी ओर से रहबे कि अपने भाई की ओर से? हम अपने भैया करती रहब। भाई मेहरारू हो? तू बन जा मेहरारू। अरे, ससुर एकदम पगलेट हा, हाँ? एकदम पगलेट हा। हम गेहूं पे कटवाई पावा, मुझे जानता जू जू बात है। जू जू डराता है नहीं, ससुर ने तो। जना छोट के लड़कियां है नहीं। हम सिर्फ खाब जानता है, चला खटिया बिछावा, हम बोला रे खाना खाब बस। ये लागत बाटे, ये खाना कुछ खाए नहीं है, इनका दिमाग को काम नहीं दे, चल मोर को बने के खा ले। कहाँ चलू? कहाँ? गेहूं ता तू काट के जाबा। चल घरे। नहीं, बहिनी जानता हूँ, चल लिए घरे लेकर। नहीं, नहीं, घरे नहीं। आज मुंह बंद कर, नहीं, दर्द ये नहीं देब। अरे फिर भाई भागे लगी, चला घरे लिया के आज काट के जाबा। पहले चला घरे जानता हूँ, हमरे डर लाग बा, हम पहले में चला झड़ावा फुकावा। चल। अरे बहिनी, चल तू अब मुंह तो नहीं कर, चलो दे रहा। अरे रुका। आवा, आवा बहिनी, आवा। कटवा गेहूं। ए भैया, आवा। हमार चप्पल टूट गवा। चला, ऐसे भाई का नया पैसा देंगे तो है। पहले बात सुना जानते हैं? हाँ। हम तोहार गेहूं सेहूं देखा काट न पाब, बाप तैसे हम सिर्फ खाए के सोब। और बात ये सुन ला मार तू, अगर हम तोहार गेहूं काटब और हमरे गांव को आज जात देख ले, तो बाद में हमार बदनामी होए, कहीं सरऊ ससुरारी में जाके गेहूं काटत रहन। तो बहनोई के था बिना होत है यार, गेहूं काटे बिना होत है। गेहूं काटा, कौन गोड़ा पिसान पिसाव, ये कुल काम करत है बहनोई। दिमाग काम करे। पानी पिया। बार बार हमका गढ़ा के पानी पियावत हूँ। गढ़ा के ना, नलका का है। हम ना पियब, पकड़ा। ए स्वामी हो। हाँ। हमें कोरा उठा के लिया चला। तोका कोरा उठाई? हाँ। काटने तो चल नदी में फेंक देई। हम बुड़ के मर जा। नदी गाड़ू को मेरे पैर में चोट लगी, चप्पल टूट गया वहाँ। देखा मारू मार जिंदगी ना जानू, हम जहर बो दी हमारी जिंदगी में। तू हमार जिंदगी खुद एकदम जहन्नुम बनाई दे, हाँ। अरे हम तोका जान रहे ना, इतना तोका ना कम बियाह नहीं करी तोसी। के हम खुद जानत हो, इतना तू पागल पागल है ना, मंडको पर से उठ के चली जाई था। अरे हम कब तू मंडको पर कहता, हम बरात नहीं लेके आई। हे, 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 ससुर, हे, बहिनी सब जवान लाड़, जवान तमाचा लागे, गाल लाल हो जाता। चल घर। सही से करा कपड़ा। पहले बात सुना, पहले बात सुना, हम साला हमार बर्बादी होत बा, शादी बर्बादी, हम अपने शादी के दिन हमार बर्बादी होत रहे, हम साला अपने बर्बादी पे खुश रहे। हे, हमार ए शादी होत भाभी, बा। का? मुकेशवा कहाँ गए, जैसे हम पहले इलू इलू करत रहे, हाँ। अरे बाटई। बाटई? तोहरे याद में परेशान रहत। अरे मुकेश हमार मतलब दोस्त हन, पढ़त रहन साथे तना। ओकर राखी उखी बान्हे क्या? हाँ, राखी। हाँ। चल, आओ, आओ, चल, घर चल। हाँ, चल। अब। कोरा उठाई ला। कोरा नहीं तो मैं ले चल ना, फेंक दे, चल आसमान में। हे, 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 दलेद्दर ससुर बाटा, हाँ? ससुर नहीं बाटा, फेंक दे बहिनी घर। तू उठा ले अपने बहिनी कोरा। चल। चला, बोले सहूर नहीं। चला। अब बस सिर्फ ना बैठ के सो, खटिया बिछा दे और हमार ना गोड़ मीजे जा। अरे राजू एकदम पगलेट हाँ, सही कहत है, सही कहत है। ए, ला हमार गोड़ मीजा। मीजा बहुत थकी है। पगली तोका हम कहते हमार मीजे ते हम अपन मिजवावत ही। हाँ, मीन तो बहुत थकी, तू बहुत दौड़ाया। अपने भौजी से मिजवा ले, अपने भौजी से। हे, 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 बहिनी के हमारे बियाह बाटे ना, तू सेवा करना, ओकर गोड़ मीजा। अच्छा, तू सब हमार सेवा न करबा? का सेवा करी? जब बचवा रहे दुआर पाँव पूजे ना, तोहार जौन बाप रहन ना, हमार गोड़ धोए पानी पिए रहन, ठीक बा? हाँ, तू रीति रिवाज है, है चोराऊ। अब तू पिए, ठीक बा, गोड़ धोए के। हम पियब ना, हम मारब कहा था, हमसे उल्टा सीधा बात करबा बस का। तोहार दिमाग काम नाई देत भाई, बड़वा रहेन, हाँ? बड़वा रहे चाहे छोटवा रहे, हमसे नहीं मतलब बा, ठीक बा? हमार गोड़ दबावत जा और बढ़िया से गद्दा लगावा, हम ही ओलरब और से हमका बनाए बनाए खियावा। ए भाभी, का? झोला लियाओ और ये गाड़ी के चाबी इनका दे दी, जाए घरे। हम घरे ना जाब, अब जौन हम गेहूं कटवाई ना, कहीं बैठ खाब। कितना कटवा हमारी गाड़ू? निबहुरू रच के कटवाबे की? हाँ, हाँ। चाहे जौन कटवाए, कुछ तो कटवाए। चार दाना गिन कटवाए, चार दाना। 4 रुपया दे दे इनका। जा, आइसक्रीम खा ले। अरे जना मजदूर है, हमका 4 रुपया दे दे ही। नहीं तो का हुआ? हाँ, मजबूर खराब है तू, मजदूर तो बहुत नीक होती। बतावत या, यहाँ घरे दमाद इज्जत ना है तो कसा के। दमाद बना है, ना दिगाड़ू, ना ढंग के कपड़ा पहने, ना ढंग के शर्ट पहने, दमाद बना है। तो जौन भाई सब फैशन है। जौने ढंग के बैठा बाटा, भाई खुली उली जात लेबै करबा। का खुल गया, बता, बता। हाँ, जौन सहूर बा ना एक पैसा। लाज नाहीं लागत है, अघोल फगोल होई बैठा है। बटनिया सटनिया लगवा ले होता यार, 2-4 रुपये लागत। देखा, कबो धन न करा, जा से ले आओ, जा आइटम पे आइटम हमका दा, और बढ़िया बढ़िया आइटम बना के लावा, बाजार से लावा, होटल से लावा, हम खाए के ही सोब। हमार मूड़ दबाई दे रची के। मूड़ नहीं तोर, हम गला दबाई दे, मर जाबू, चली जाबू ऊपर। गला बने? का बने, जौन तोरे बनवा हुई और का? खिचड़ी, खिचड़ी डाल, खिचड़ी। खिचड़ी? हाँ। चलो ठीक। अब सुना, एक महीना तक रही ना, पूरा एक महीना तक नेट खिचड़ी बने, दुन्नो टाइम। इनका खातिर खिचड़ी बने, अपने से खातिर अच्छा अच्छा सामान बने, इनका निछार खिचड़ी दे खा ले यहाँ। बिल्कुल। अच्छा, हम बताई एक बात तो कसे के, हाँ। हमरे घरे नून रोटी बनत है, नून रोटी से ना बढ़िया खिचड़ी। एक काम कर, खिचड़ी बनावा, लेकिन 30 दिन की हो। हमरे खीर तीते खात हन। हाँ, तीत न बनाओ, हमरे बवासीर भवा। का से 1 किलो चाउर में ना 2 किलो मरचा लागे, एक जान ला। अरे का चाहत हो, हम खूने के एकदम का होते नदी बहाई? हाँ, तो इनका ना पानी में दे दू बनाई के ना नदी गाड़ू के, हम हलोर के खइही। अरे पानी में बने निक लागे रे। हाँ, का तब तीत रखावा तो और के हम खाबा, पानी में खाए ना फिर। जा बनवा, काम कर, तुम जा, जा बनवा। जा पानी में बनाओ। बवासीर में दवाई कराई ले, घूमत हा उसे लेके बवासीर। इनका बदे पानी में, अपनो से बदे चपोर के तेले में। देखा यार, दवाई करा दे, ठीक बा? दवाई का करावत हा? कटहरे के चटनी पीस दू। एक काम करा, दोनों जने गोड़ दबावा, आराम से हो चलते हैं, दबाओ दोनों जने, दोनों भाई बहन। सोवा ही तू। दबाई, फैलावा। बहिनी जानता हूँ, तू जा अंदर, अंदर जा, अंदर रहाई दे। रुका। अरे, टूट ना जाए गोड़वा, देखा, अरे, टूट जाए। होई गया, मजा ले, हाँ? चल भैया घरे में, एक ही नहीं बरो के माराई दे, चल, आओ।